भौजी के बात करत बाटे। एक काम कर, चल भौजी के पास चल। नहीं यार, हमका जाए दे, हम ना जाए। ए! ज्यादा दिमाग जिन खराब करा, समझत है ना? हमार लौकी या, और लौकी तोका हम लइ ना जाए देबे यहाँ से। यार, हम एका खरीदे है भौजी से, जाके पूछ लिया उसे। अरे कौन भौजी बे? कहाँ जाबे ते? घरे जाबे और का? जा। हटा, हम जाते। बे तेरी तो। चल ना चल बे। हम ना जाबे। चल ना चल बताओ। चल ना चल बताओ। लौकी चोर। का आज नहीं कहाँ फंस गए यार आज हम। क्यों रे? जा यार। चल। मैं तोका मार के गिरा दी बिठाए। चल। रोज सवेरे आई, इतना घाम हो जात, मन नहीं जात है, चली घरे, तनी देर और छोड़ ली जौन है। ए भौजी। का बा रे? बेचबू? का? अरे चौकत कहे है, ये लौकिया के बात करत ही हम। लौकी ले आया है? और का? कि कुछ और करे आया है? अरे भौजी, लौकी ले आवा ही हम। अच्छा। भौजी, लौकिया तो बड़ी सुंदर है। तोहार दिमाग खराब है का? अच्छा भौजी, लौकिया कितने में देती है? ई लौकिया 20 रुपया एक पीस ये है। अच्छा। हाँ। भौजी, तनी आवा। तई जाने आती, तू यहाँ लौकी लेके हमका किस करे आया है? अरे भौजी, लौकिया ले आवा ही हम। तोहार नियत ठीक नहीं लागत है। अरे लौकी ले आवा ही भौजी, देखत रहे लौकिया कितनी सुंदर यह है। अच्छा, ई तो लौकी ले आवा, बहुत बढ़िया मौका है, मलिको नहीं बाटे और घरे में बहुत कड़की चलती है, कुछ ही मिल जाए, लावा बेच ली जौन हथी, का मालिक देखत है हमरे जौन हथी। भौजी। हाँ, हाँ। कितने में का बेचत यह लौकिया? बताए तो तुका 20 रुपया के एक पीस यह है। अरे कुछ कम में होइ जात तो सही रहत। चला तू देख ले, एकदम ताजी लौकी है, हम इससे कम ना देबे जौन हथी। चला देख ले जौन हथी। भाई भौजी हम ना लेबे इतने में। चला देखा पहले लौकिया तो देखबा हमार तू। आवा। कितनी सुंदर लौकी, देखा, छू के देखा। इतना लौकी बाजार में, मार्केट में ना पउबा जौन हथी। हाँ, ए भौजी। एकदम नरम। जैसे तहार गलवा नरम नरम है, वैसे लौकियो नरम नरम ही है। का कहे रे? अरे भौजी, लौकिया के बात करते हैं। लौकी देखे आवा कि हमका देखे आवा? लौकिया देखे आवा ही। अच्छा, 20 रुपये में देती है का? हाँ, हाँ। तो कुछ कम में लगा ले तू। नाही, इससे कम तो भाई हम ना देबे। 5 रुपया देब भौजी। नाही, तो जा निकल हियाँ से, हमारा टाइम खराब है, हमके घास छोले के देर होती है जौन हथी। ना मिले? नाही, जा। तो ठीक है भौजी, हम जाते हैं। चला भैया। सुन, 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 हियाँ आओ। हाँ भौजी। कुछ और बढ़ा ले, दे दी तुका ना जौन हथी। देखा भौजी, ना तहार बात, ना हमार बात। एके 10 रुपया देबे, अगर देत हुआ तो बेच दे का। ला, कुछ है सही। ला, अच्छा, निकाल 10 रुपया। अच्छा, ठीक है। ले। लौकी तोड़ ले। ले ली? हाँ, तोड़ ले। लावा, ले लेते हैं भौजी। भौजी। हाँ। लौकिया वाकई में बहुत सुंदर यह है। अब एका जाते सब्जी बनौबे, खाबे। जब जरूरत पड़े और ले जाओ ओकरा आके। सही में भौजी? हाँ। अब तो रोज अउबे। जाना का लखत है तोय? जाई? हाँ, हाँ, जाना। लौकी पाई अब काहे लखत है तू हमका? अच्छा, हम जाते हैं। जा, जा, जा। अच्छा भा, 10 रुपया मिल गया। और घरे में बहुत कड़की रही, अब ऐसे कुछ ना कुछ हमार काम होइ जाए। कितना मजा आ गया, 10 रुपया तो मिली हमका सवेरे सवेरे। लाओ का चुंगिया ली जौन, चलिए अपन घास छोल ली हम। कभी तेरी खुशबू, कभी तेरी बातें, बिन मांगे ये जहां पा लिया। जय राम भैया। जय राम। ए, रुक। का भैया? लौकिया कहाँ लेके जात बाटे? घरे लेके जाते हैं का? हाँ? खरीदे है। खरीदे है कि तोड़े है? अरे भौजी से खरीदे है एक आध 10 रुपया में हम। कौन भौजी बे? अरे वही खेतवा में जो निरावत हैं। ए साने, ज्यादा होशियारी नहीं है। तो लौकी चोरी करे ना? अरे नाही भैया, भौजी से खरीदे है 10 रुपया दे के हम। हमार मेहरारू हियाँ कबो नहीं होते। कौन भौजी की बात करता है तू? अरे भाई, हम पैसा दे खरीदे, हम जाते। अरे खेते के मालिक हम ही, केका पैसा देहा तू? भौजी के दे। चल भौजी पास चल। नहीं यार, हमका ज्यादा, हम ना। ए! ज्यादा दिमाग जिन खराब करा, समझा था ना? हमार लौकी आ, और लौकी तोका हम ले ना जा देबे यहाँ से। यार, हम एका खरीदे है भौजी से, जाके पूछ लिया उसे। अरे कौन भौजी बे? यार तू हटा यार, हमका जा दे यार। ज्यादा दिमाग खराब करा तो मारब एक लाठी तहाँ हो जाबा तू भरता। कहाँ जाबे ते? घरे जाबे और का? जा। हटा, हम जाते। बे तेरी तो। चल बे, चल बे। हम ना जाबे। चल बे, चल बता। चल बे, चल बता। लौकी चोर। का आज नहीं कहाँ फंस गए यार आज हम। क्यों रे? जा यार। चल। मैं तोका मार के गिरा दी बिठाए। चल। दिमाग खराब कर दे। फौजी, फौजी, फौजी। चला बताए थे। चल, चल, तेरी तो। बता। का रे दहिछार के नाती, कहाँ चढ़ल देखात नहीं मरे हैं? राधा, ई का कहते पता है? हियाँ पे कोनो भौजी है, एकर लौकी बेचे है। हाँ। का भौजी, ई लौकिया तुसे खरीदे नहीं हम? अरे मालिक हो, कब हम लौकी बेचे तोहका है जगाड़ू? अब बोल। भौजी, तू हमका पहचानत नहीं ना का? नहीं, नहीं तोका चेक। देखा? का बे, दिन में कितने लोग का चूना लगावत है? हाँ? भैया का जी कहे कि हम ये झूठ बोलत, यहाँ हम नहीं से खरीदे है। अबहीं मात मात तुका सही कह दे, चप्पल है चप्पल। देखा, ये सब हमरे खेती में मजदूरी करते हैं और हमारा कोनो मजदूर कभी झूठ गलत बोलते नहीं। सच सच बोल। सही सही कहत रहे भैया, ये नहीं भौजिन से खरीदे हम। हाँ? हाँ। कौनो सबूत है तो? खरीदा? भौजी, भौजी, भौजी। कसम खात है, हम ई लौकी भौजिन से खरीदे हैं। तेरे पास का प्रूफ है ते भौजी से खरीदे बाटे? बता हमका ते। का प्रूफ है तेरे पास? प्रूफ? हाँ, बताओ। अच्छा, ले पकड़ा एका। देखा? हाँ। हाँ, ला। यह देखा भैया, पैसा दे के हम खरीदे रहे भौजी से। हाँ? राधा, ये 10 रुपया तोहरे पास कैसे आई? गलती हो गई मालिक हमसे। ई लौकी खरीदे और हम बेच दिए, 10 रुपया दिस में धैली में लालच आ गया मालिक। हरामजादी, हमार दिल मानत नहीं रहन। एकरे अंदर हम सच्चाई देखत रहे कि हमका अच्छा इंसान, भोला भाला, मासूम लागत रहने, और तू चोरी से लौकी बेचत है। एक बात बताओ, खेते कितना लौकी बेचे थे? महाजन, पहली बार हमसे गलती भया मालिक। चाबी, अगर तोहरे पास पैसा नहीं रहा है, हमसे मांग लेवो तू, तोहरे जरूरत पड़े पैसा दी थे ना हम। हाँ मालिक, मिला था। नाक कटा दे समाज में। चल, गलती मान। माफ कर दे भैया हमको। अरे भौजी, रहा जा, माफ कर दे हम, भैयो कह देते, माफ कर दिए, भैया इनका माफ कर दिया। देखा, आप सज्जन इंसान हैं, आप कहा था तो एका माफ कर देते हैं, नहीं तो एका हरामजादी को हम माफ ना करी था। ले लो, ले ले। हाँ भैया, ले ली। ले ले। भैया, हम चली फिर? अच्छा भाई साहब, जाने अनजाने हमसे बहुत बड़ी गलती हुई है, हमका माफ कर दिए आप। ठीक है भैया, जय राम, चलते ही। जय राम। भौजी। हाँ। चलते ही फिर। जा। बाय।